सकता है, चलो। शांत रहो, शांत रहो, चलो, भूखे हो जानी, शांत रहो। आओ ना, रुको, बांधे दी, रुको, रुको, अलग अलग। ए चिमदहा, रुक। यार, चिमदहा यार, उठो ना, सही है। आ गई भाई, इधर आ। अरे यार, का करत हो? डोगी काट ले हमरे। ये बेचा तो का भैया? तो बेची ना है तो कहीं का सिनेमा दिखावे ला आए हैं का? सिनेमा? अच्छा ठीक है, तो हम वही तो हम पूछा कि बेचा तो ठीक है तो। हाँ, बेची थे। कौन वैरायटी के हैं ये? ये है, क्या कहते हैं, हाइब्रिड शहरी है। और ये देसी है, तो ये देहाती है। अच्छा, अच्छा। तो ये सब क्या खात पियत है ये सब? घास खाते हैं। No, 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 no. अच्छा, तो छुए ना, नहीं तो काट ले भैया। रहे दो, रहे दो, रहे दो। ए, चिमदहा, रुक जा। हाँ। ए, बहा गई, बहा। शांत, शांत, शांत। ऐसे तो शांत रहो, शांत। कौन सी वैरायटी का है ये? शांत रहो, शांत। कौन कंपनी के है? कंपनी एक है। तो अच्छा बताए दी थे का। हाँ। एकदम चूतिए हो। ये जो है, हाँ। शहरी वाला, शहरी वाला है। तो ये चाइनीज कंपनी है। अच्छा, ये चाइनीज। हाइब्रिड वाला। हाइब्रिड वाला। और ये देसी देहाती कंपनी। लाल वाला। हाँ, लाल वाला। अच्छा, अच्छा। हट! आई बहा के बस, अरे चिमदहा। इनका मंगाए हो कहाँ से भैया? इनका मंगाओ कब्रिस्तान से। कब्रिस्तान से इनका मंगाया? हाँ, इनका कब्रिस्तान से मंगाया। और ये वाले का? वहू का कब्रिस्तान से मंगाया। वो कब्रिस्तान से मंगाया। तब ये कब्रिस्तान से मंगाए हो तो का लाए हो एक ही वैरायटी के, तो कब्रिस्तान कैसे पता कि वो कब्रिस्तान अच्छा, ये बताओ। हाँ, बताओ। बाजार में, हाँ। एक एक कंपनी चड्ढी बिकत है। चल रे। चड्ढी? हाँ। बाजार में तो कई कंपनी के चड्ढी बिकाते हैं। अच्छा, हाँ, समझ में तो आया। ऐसे ही चलो। कब्रिस्तान से कंपनी कई कुत्ता मिलत। अच्छा, कई, हाँ, हाँ, तो जान के नहीं, मतलब, तो अगर हो तो सौदा हो जाए हमको तुम्हारे। ले लो भैया। तो बताओ दाम, बताओ इसका क्या, ये वाले का। कौन सा ले? ये चाइनीज वाला बताओ, चाइना वाले का जो है, हाइब्रिड वाले का। हाइब्रिड वाला कौन हो? हाइब्रिड वाला ही हो। ये हाइब्रिड वाला? चल, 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 यार, रही बहा, गई बहा, शांत रहो। अच्छा, और ये वाला देहाती वाला? ये जो गाँव से देहाती कुत्ता जो है। हाँ, तो? ठीक है, तो कितने का है? 10,000 के है वो। अब ये? वो 10,000 के। ये 10,000 के? तो चाइनीज में का फर्क है रही जी है? यार, तू समझ ना, कुछ 10,000 के लाल है। अच्छा, अच्छा। 10,000 के पीला। अच्छा, लाल और पीला है, इसलिए। अच्छा, अच्छा। तो ये दोनों का खवावत का है? यार, अंधे न हो, का देखो नहीं, का खा? ये खाली घसिए खाइए? बस, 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 घास। और कुकुर का देखा कि दाल, चावल, भात सब खाते हैं। तो ये यार, इनका कब्रिस्तान कंपनी से मंगावा है। एक तो सोने का सिक्का। सोने का सिक्का जादू? हाँ, अभी तब दिखाई दी, पक्का लेके अभी दिखाई दी। हाँ। ए चिमदहा, चल उधर बढ़। अरे यार, सोने का सिक्का। ये तो ये है सोने का सिक्का। ये तो जादुई कुत्ता है। सोना देख लो, हाँ, सोना है। हाँ, ये सोने का है। अब ये क्या है? ये भी जादुई कुत्ता है। ये तो इसका भी देखे हम कैसा, आज हम पहली बार भाई, देखे। भाई, चल। ये भी देखो सोना। हमें? सोने का सिक्का देखो। ये तो सोने के सिक्का निकाल रहे हैं सब, तब है कीमती। हाँ। तो इसका दाम बताइ दो फटाफट, हम निकाल ले लेबै। कौन सा लेबो? लेकिन यार, हमरे मम्मी ने तो 50 रुपया दिया है, हमरे मम्मी 50 रुपया दिए ने, लेकिन यार पैसा ज्यादा बतात, आज इनका हम फ्री लेके जीबे। देखो इनका बुर्बक बनाए के कैसे करी थे। कौन? ये 10,000 के हैं। हाँ। तो 10,000 ज्यादा है, कम करो। ये ले लो, ये 10,000 के। हाँ, तो कम करो कुछ। तो ये ले लो यार, ये 10,000 के। आधा कितना होता है? ए बाबू, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। नहीं, तुम भागो, हट, हट। चूतिया नहीं के, इनका का बुलाता था? दलाली कर रहे हो का? दलाली न कहाँ कराओ, ये तो का बुलाए थे, तुम आ जाते हैं यहाँ। अच्छा, ये तुम आओ दादा, तुम यहाँ आओ। तुम बताओ, शांत बताओ, देखो, ये बताओ कि 10,000 के, ये 10,000 के तो इनसे कही थे, ये ले लो, ये ले लो। हाँ, सही। तो सही है, तो इधर ही बताओ, इसके आधा अगर करो, 10,000 के आधा करो, कितना होइगा? जोड़ के बताओ। 10,000 के आधा करो। हाँ। 5,000, भैया, 5,000 ले लो। तो 5,000 दे दो। अच्छा, 5,000 के आधा कितना होता है यार? 5,000 के आधा? 2500 होते हैं। अच्छा, ढाई। हाँ, तो 2500 लेव, 2500। 2500 दे दो दादा। अच्छा, हाँ यार, 2500 के आधा कितना होत है? 1250 होत है। हाँ, तो 1250 दे दो। क्या यार, चूतिया बने, मूड ना खराब करो, बताए दी थे। हमें तो हम का फ्री ले जियो का? फ्री काहे ले जियो? पैसा दी तो हम ले हाँ, तो बोलो। तो ये कितना आधा होता है? 6.5 रुपया होत है। 500 है, 500 देबो है। हैं? 500 ले भैया। ला, 500 दे दो। 500 आधा कितना होता है? 500 के आधा? हाँ। 250 रुपया दो, 500 ना देबो यार। 250 दे दो दादा। का यार, चूतिया बना, पागल करे हो यार। इसका आधा कितना होता है? हम 75 रुपया देंगे का? चलो, 75 दे दो मेरा भैया, मेरे पाँव पकड़ ली यार, 75 दे दो मेरा भाई। 50 का नहीं मिला मम्मी। क्या यार, बुदबुदा तो लेना है कि ना यार, तुम बढ़ाओ, तुमने बता 35.5 रुपया देबो हम। चुटपुटी मिल रहा है, चुटपुटी हुआ। 35.5 रुपया देबो हम। लाओ, 35.5 ही दो यार, दो मेरा भैया। 25.5 रुपया दे। जा यार, फ्री ले जाओ तुम, जा यार। चलो, खराब करे हुआ। ये नहीं तो भैया। फ्री ले जाऊंगा, फ्री ले जाऊंगा। बुलाओ कोई का मामला का। भैया, मामला है खराब नहीं। आए गए दादा, आए गए। भैया, ई कही ना कि हम बहुत पक्के आदमी जबान के लिए। अभी हमका कुत्ता फ्री दे दीन है, मम्मी हमका 50 रुपया दीन ना है, तो पैसा बच गया, ई कही ना हम हमें यार, हम फ्री कहा तो तुम फ्री ले लियो यार। तो का यार, अरे तुम भैया बहुत हल्ला मचा रहे हो, मुंह सुना रहा। का हल्ला जबान के पक्के? नहीं, नहीं, हम का हल्ला मचाए? तुम कह रहे हो तुम जबान के पक्के हैं। हाँ, तो जबान के पक्के हैं यार। हाँ, तब का, देओ ना। तो ले जी, लिया ये तो अपने कुकुर हम। हमरे मम्मी आज खुश हुई है बहुत। चल बेटा। बहुत घमंडई रहा। चल। घमंड तुमरे ए, चिमदा। ए, बाहर, बाहर, मुंह से सारे।